रुकि जा बीरेंद्र जी, रुकि जाओ, काहे भागत हो, काहे भागत हो बीरेंद्र जी? तबहिन हमार बहिन कहिसि बाटै, तोहरे लोगन के आए नाई अकिलिया ठेकाने पे, कहिसि बाटै ना हमसे दूर रह्यो, तब तोहरे लोग मानत नाई है यो। अरे तोहरे बहिन के ऐसी की तैसी। हाँ नाहीं तो, ये बीरेंद्र जी, जब मियाँ बीबी राजी त का करिहैं काजी, मने तुही बतावा। ढेर गुस्सा ना लगायब, हमरे बहिन का गारी दियबू ना, त मार दियब भूभुन तोहार फूटि जाई फू। तबहिनवा त खुदे तू अपने बहिनिया से लड़त रह्यो, अबहिन ये बहिनिया खाती हमसे लड़त बाट्यो। कहा बीरेंद्र जी, हम मियन हैं कि तोहार बहिनिया? हाँ, ई देखो, चीन्हि ना पहचानी, आनी ना मानी ना जानी, हम तोहारी मेहमानी। उहे वाली किहा बाटू ना, तुहे हम चीन्ही ना पहचानी, तब तुहे अपने कपारी पे हम बैठाई ली। हमरा बहिनिया के बराबरी करबू? अरे उ बसंतिया हो बसंतिया, मारि के हमरा कपार फोरी, आ तोहरा कपार फोरी। ये नाहीं तौ, हमारी हाथ छोड़ दियो, वही में तोहार भलाई है ना, बड़ी गुस्सा में लागती है। मारि के तोहार थूथुनी ना फोड़ दिस, ना रंग दिहिस, त हमरा नाव बीरेंद्र नाई। ए बीरेंद्र जी, हम तोहरे बहिनिया के बराबरी नाई करीती है, काहे कि हम अलग हन, काहे कि हम तोहरे मेहरारू होई मेहरारू, आ तू हमार बाती मनबो कि अपने बहिनी के, अपने माई दादा के, कि अपने रखैलवा ही दखिनहिया के? तोर हिम्मत कैसा भाई, कैसा भाई हिम्मत, हमरे दखिनही के बारे में अइसन बोले के, आय? ओका ते रखेल बनाए है, रखेल। आज हम तोका बताइबी, आखिर रखेल हुआई त हुआई की। बीरेंद्र जी, का करत हो? का करत हो दादा? हमरे हथवा गठिया काटी गा काटी। ये बीरेंद्र जी, मने तू एतना, एतना जुर्मी कहिया से होई गा है? जुलुम पे जुलुम करत ही जात है हमरे दुनो बहिनी पे। हम जुलुम करित बाटे तोहरे लोगन पे, हम जुलमी बाटेन? जुलमी तो तोहरे लोग हुआओ। अरे, हमरे माई के बसा चलती, हमार बसा चलती ना, तो तोहरे लोगन के जेली में पठौतेन पहिले। हाँ। ई का होती है दादा? का होती है का? मरद मेहरारू का झगड़ा होती है, तू एमा शामिल हुआबू? शामिल हुआबू? हमें मालूम बाटे तोहर नजरिया हमरे मर्द बाटे, लेकिन हम कउनो कीमत पे अपने मर्द तुहई दियब नाई, चाहे जवन मना तवन कइली। अच्छा, जवन मना हम तवन कइली, तुहई का लागती है? का लागती है? बीरेंद्र जैसे नालायक निकम्मा इंसान के पीछे हम परब? मने का खराबी बाटे गुड़िया हमरी अम्मा, का खराबी बाटे तुही बता। तुहे हम पहली नजरिया में पसंद कइली हन, पहली नजरिया में, लेकिन सुने रहन तोहर पहले बियाहवा हमरे भैया से होती रहा, यही की नाते संकोच करीती है तनी के। तुहे का लागत है, तू हमें पसंद करत है, त हमहू तुहे पसंद करीती है, हमहू। देखे आपन चेहरवा कबो सिसवा में, आ तू धोखा दिया चाहत है, धोखा। नाही, धोखा काहे हम केहू के दियबै? हमरे लिए दखिनाही मियन है, मियन। अगर दखिनाही तोहरे लिए मियन बाटे बीरेंद्र जी, त हमरे क्या होई, हमरे? राम जाने तोन्हरे के हुआ के नाई हुआ, हम का जानी? तोन्हरे खुद ही ना जानते हो के हुआ तोन्हरे, आय? ना जानत हुआ त चली जा पुलिस स्टेशनवा पे, वहीं पता लग जाई के हुआ और के नाई हुआ। लगत है तोन्हनी का स्क्रब ढील होई गया बाटे, याददाश्त वाददाश्त खोई दिहा बाटे। स्क्रबवा दिमगवा हमरे ना ढीली है, तोहार ढीली है बीरेंद्र जी। अगर तुहे याद हुआती, हुआती याद कि हम के हुई, त आज हम्मै धक्कावा ना देता बीरेंद्र जी, ना देता धक्कावा। हाँ, हम्मै याद हुआत है? का याद हुआत है हम? इहै कि तोहार अर्धांगिनी हुई, मेहरारू हुई तोहार। मारब अब्बै एक झापड़, अब्बै सुधरी जाबू, जानी जायु। मने हाँ, ये लियाओ, लियाओ गुड़िया, लियाओ, ये हमारी मेहरारू बने का कोशिश करती। तन मना कहा तू ही वही लियाओ, हम का करे के लिए जाई? ये नाही त तोहरे लोगन का पचरा में फंसबै ना करब, जाई थी हम बड़की जीजी लगे। और हाँ, बीरेंद्र, तनिक संभल के रहा, तोहरा बहिन के आज कुछ ज्यादा गुस्सा लागी बाटे। तोहर भौजाई लोग मनाए पे लपटियानी है, उनका गुस्सा यस लगे है जैसे चुड़ैल लपटियाने। संभल के रहा, नहीं तोहर देह बम पहिले हुई। आगी लग जाए, एक तो हमारी बहिनी रिसियान, ऊपर से हमारी मेहरारू रिसियान, ऊपर से भौजाई, माई, दादा, हम कवन पाप कई दिहन बहिनी लोग, भैया लोग, कि सबका सब रिसियानी बाटे हमसे। औरी त औरी हई जवन छिपकिलिया बाटे, ई कहती हमारी मेहरारू हुआ। का कहा छिपकिलिया? नाही, नाही, छिपकिलिया शब्द तो तोरे लिए बड़ा छोट बाटे। अरे त मगरमच्छ हुआ से मगरमच्छिनिया। हाँ, नाही तौ तू हमसे दूरे रहे, दूरे। 4 मीटर का दूरी हमेशा हमसे बनाया रहे। अगर हमरे नजदीक आवे कोशिश करबू ना, त तोहार गला घोट देबै। हाँ, नाही त तोहरे नट्टी पर लात हम रख देबै, राखी। मतलब कि तू हमें मुआवे चाहती हवाई बीरेंद्र जी? मारे चाहती हो तू हमें? अब ई कुल हम नाई जानी थी, लेकिन ई जतना होइ सकी हमसे दूरी बनाए रहेउ। नजदीक आवे के कोशिश करी, केहू के भय गलतफहमी, तब मार देब तहार हम फूफुनी आ थूथुनी फूटी जाई। अरे उ कुल तो ठीक है, कम से कम हमें उठाई तो देव दादा। मारी मारी हमार देह अकड़ाई दियती है तोहरे सब, तोहरे घर वाली। आग लागे बहिनी लोग, भैया लोग, ई मनई ना जल्लाद होती रहे, जल्लाद। ये बीरेंद्र जी, हसुआ बैंड ना होते हमारी ना, तब बताऊ तनी हम तुहैं। बहुत ही हमन का जिल्लतिया झेले के परती है तोहरे घरे मा। पता नहीं तू कवनी मेरी का दवाई घुट गा है यार, कि दखिनाही की ज्यादा इम्पोर्टेंट दिया लागी है। अरे हमरा तोहरे मेहरारू होई, हमन का इम्पोर्टेंस चाही कि नहीं चाही? वही जवन ई मना कहे तवन ही कराओ, घुरचा वही जमीनी पे घुरचाओ, जब तुहें हम उंगली छुआई दिहनी ना, तब कह्याओ। ये नाही त हमरे घर परिवार वाले तुमसे न खुशी बाटे, त हम खुशी कैसा होइ सकी थी? और ऊपर से तुहें हम पसंद ना करी थी, ना करी थी पसंद। काहे रोवती है रे? काहे रोवती है? हमेशा तन्नन का बुलक्का बाती रहती है, चेचा दबाई देबा, चेचा जानी जायाओ। हमारी जिया राजा कचुआई बाओ। ये नाही त बिच्छी बनाई लिया हम बिच्छी। करेजवा चले चाहते हो हमार, लेकिन ई नाही बसंता ना है हमार बसंता। माई दादा कुछ सोचे समझ कर नौवा धराए हुई हैं। हम काहे रोई थी है? दे थप्पड़ हम मारे हुए तब रोई थी है। अगर ना मारतू मम्मी तो काहे रोउतन? हाँ? मम्मी तू हमें मारे है। अबहिन त दुई थप्पड़ मारे हन बेटा, और जरइबा त चार थप्पड़ मारे पे हम पीछे ना हटबी। चार थप्पड़ तुहें भीड़ी जाई, भीड़ी जानी जाया। हे बसंती, बसंती, काहे लड़का के ऊपर कुल गुस्सा उतारत या बहिनी? अरे हरियन ताका, ताका ये हरियन, का हुआ है? आगे लगाई जाए, हम ही कही थी बाटे कि हैया चहिया पराठवा खाई लियो, खाए का हुआ भूख लाग हुआ ताऊ। तो मार गुस्सा मा चूरी बाटी चूरी, का चाहती हो? भौजाई के नाराज करे चाहती हो का? आई भौजी, बस हमरे गुस्सा चढ़ा रहा, एक नाते तुम्हें ठोक दिया ने। बुरा ना माने भौजी, बुरा ना माने। कहानी कहे आज हमार खोपड़िया सरका बाटे, सरका। दिमाग खसका बाटे, ई तो सुने रहन, लेकिन खोपड़िया सरका बाटे। अरे जीजी, सियम, सियम है, सियम ही सियम तो। ए भौजी, कही थी हमसे चार कोसे लामे रहे, हमरे अबहिन गुस्सा लागी बाटे, नहीं ती हाथ वाट उठी जाई, त काबू ही है, नंदिया भौजैया के मारी। अरे लेकिन ऐसा थोड़ी ना हो सकती है, तू हमन के मरबू, त हमरे तुम्हें बक्सब थोड़ी ना। आ बहिनी, कहा बड़की जीजी, बक्स दिया जावा जाई अन्हे, आ? नाही रे दखिनाही, नाही। ए बसंता, अगर तू ऐसा करबू ना, त तू एन्हा वन्हा पीटत चलत ही, हमरा तुहे पीटब तू। क्या करे में तना दम बाटे, जे हम्मे पीटी? कहा भौजाई, उ मारे हा चटकीली के बुढ़िया का, भुलाई गयू, तोहरे भुलाई गयू हो। मना भतारी काटी हमन का धमकावती है, ललकानी धमकावती है ना। अरे जीजी, एमा कहे वाली का बाती बाटे, साफे तौर पे भी लिगाती है, सुनाती है कि हमन का दिन दहाड़े धमकी दियती है, धमकी। हे बाजी, हमार मन नहीं बाटे खाई के, यहाँ से चली जाओ, अगर ये अपन इज्जतिया बचावे चाहती हो, बखानी के रख दी, बखानी के। हाँ, हम नहीं चाही थी है कि हमारे पीछे क्यों पड़े, हमारे गुस्सा में तो हमसे चार कोस लामे रहबू, तबे फायदा रही। अरे बसंतिया, का तोरे बड़ा नखड़ा आवती है ना? ऐसा चाहे जेका मारे खरती ते कहे बेरिए, रुकी जा, रुकी जा, तोरे के लिए आई थी है, लाई थी है ठिकाना पे। बड़े जने, का बा झिनकवा के पापा, अयारी वारी कहाँ लेके जाती बाटे? लकड़ी वकड़ी काटे के है का? हाँ, वही थोड़े का लकड़ी काटे के रहा। अई का बसंतिया पगलानी है? सुने हयन, मने चटकीला का बूढ़ा के मारे का जरूरत ही रहा? सुने हयन कि मारी से बहुत कस का। करे बसंतवा, तोरे बड़ा गुस्सा होई गया रे, बड़ा गुस्सा होई गया बाटे, गुस्सा देखावे कोई, त चले जाए अपने ससुरारी। ए भैया! का हो रिया? का हो रिया? का ललाती है, नट्टी फारती है? हाँ, बताओ ता। इहे कही थी हम्मे धमकी दिया का कोशिश ना की है, जुर्रत ना की है हम्मे धमकी दिया का, नहीं त बाजा नियन बजाई दी बसंतिया। अरे बहिनी, बड़ी खतरनाक बिटिहनी है। हम त शुरुआत में कहे नी, नंदियन के अपने बस मा करब, लेकिन ई बस से बाहर ही है बहिनी, बस से बाहर ही है। मनिया ते अपने बड़के भाईवा का धमकी दियती है, पिद्दी भरे के रही, पिद्दी भरे के हमरे सामने खेलत कूदत रही, नेटा सुर्र सुर्र हुअती रहा। अउरी देखउ, तू आज हम्मे धमकी दियती हउ, जेली में चली गई रही, के छोड़ाए रहा? हैं? माई दादा से मार खा के बचावती रहा, भौजाई चार गारी देत रही, भौजाई के मुंह पे थप्पड़ के मारती रहा। तू आज का हम्मे धमकी दियती हउ, हम्मे? हे, हे। का रे मटकी, का हे करत है? सु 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 करत है, हाँ? मने अब कुकुर बिलार होई का? अरे हमार बतिया त सुना, तोहरे बहिनी के खोपड़ी गरम बाटे, गरम है। हाँ नहीं त ठंडा करे के होई त बरफ फेंके, बरफ ही। जे आगी में घी डरबौ ना, त अउरी आग भभकी, जानत ही हो ना? भाई का बाटे मटकी, काहे आज एतनी गुस्सानी है? अरे बड़े जने कहाँ जनी का भाई, घास ही काटे गई वही से। इनके एतना नशा चढ़ा बाटे कि घर भरे के धमकी दिए चलती हैं, घर भरे का। लास्ट बेरी, बस लास्ट बेरी पूछित है, खाबू कि नाई खाबू? साफ साफ हम्मा बताई दिया। ए भौजी, भौजी हव, कायदा में रहबू त फायदा में रहबू, साफ साफ हम तुहे बताई दिहन। हमरे बड़ा गुस्सा लागी है आज, हमार खोपड़ी खसका बाटे, दिमाग हमार सरक गया है, सरक। दिमाग जेकरे रहती है वकर सरकती है, जब तोहरे दिमागवे न बाटे त सरकती का है? आ धमकी दिहा अपने माई दादा के जाई के, हम्मे जे धमकी देबू ना त बखान के रख देब, तहारी इज्जत जानी जाए। लिया, अब इहा भड़की गई दादा। अरे हम्मे जाए की रहा जीजी ना का दखिनाई के भेज दिहन मनावे खातिर। अब दखिनाई गुस्साई जाई ना त घर भरे में बवंडर आई जाई, बवंडर। बवंडर होती है नानी। अरे हाँ हाँ जीजी, वह बवंडर, बवंडर आई जाई। या दखिनाही, जब उ कहत है नाई खाबा, त ना देवा का, कवन जरूरी है जाई का चिरौरी करिए का? आय, यह मटकी हमार चिरौरी ना करती, तोहरे लोग आज कैसे अपने नंद का चिरौरी करती है? बड़े जने हम ना करतेन चिरौरी, हमरा बड़की जीजी कइ लागे, हमार बड़की जीजी कहीं जाई के तनी भर मनाई लियो, जैसे लागत है चीन का लड़िका है मनावे आई हम। नाई खवाइब तुहे, कवनो चीज बना के नाई खवाइब, जाई थी हम खाबे। दोबारा जब मंगबू ना, त जानी जाई, जानी इज्जतिया हम बखान के तोहार रख दियब, रख। भौजी, हे भौजी। शट अप, बिल्कुल चुप। दोबारा जब भौजी कहियो ना, त तोहार जबान खींच के तोरे हाथे में धई दियब, हाँ नाही। लिया, अबहिन त आगी लागी रहा, अब लावा फूटे लाग हमरे घर में। या बहिनी लोग, भैया लोग, जे है तेकरे गुस्सा कूट कूट भरा बाटे। करतूत एक पैसा की नाई है केहू के अंदर। अरे हमार जीजी, बस हमही तुही हयन जेकरे अंदर ज्यादा गुस्सा नाई है। आ गुस्सा हइयो है त हमरे कंट्रोल करे जानी ती है, लेकिन यनिके लोग दादा गुस्साती हैं त जैसे घर के घर ही ना कबाड़ खाना बनावे पे तुरी रहती हैं तुरी, कि नाई हमार जीजी? सही कही हमार बहिनी, ललका ना सही कही। या दखिनाही, अच्छा ठीक है, गुस्सा ना गुस्सा, चली खा चुपाई मारी का जाने, नाई उनका खाए के जियरा है तब नाई खाई। नाई भौजी हम खाबे, दे भौजी दे। जब पहिले तलवा लगावती रहे त बड़ा लगवावे के मन करती रहा ना, जानी अपने माई से तेल लगवावा, सरवाई लो ही अपन दिया भारी, हम ना तेल लगाइबे केहू। ढेर हम्मे जब परेशान करबू ना, त तेल लगावे त दूर की बात, हम तेल खौला के पीठे पे डार देब, डार हुई लगे झालका निकरी जाई बड़ा बड़ा। ये नाही।